छन छन बदले तोहरा मिजाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ। प्रधान जी, ये स्पेशल आप खातिर रहा। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। चलो, चलो, जाओ। चल, अब गाँव प्रचार कर जाए। काय प्रचार करे चली यहाँ? एक गाड़ी ना खरीद पावत, टेम्पू से आवत बाटा, वो भाड़ा से। अरे ससुर, जनता ना अगर जानते हैं, गाड़ी ले लेब, फॉर्च्यूनर ले लेब ना, सब गाँव वाले कहीं प्रधानवा कुल पैसा बचाई धे लेब, घुसखोर है। ठीक बा, इस बार पैसो हम बचा के रख ले है, विकासो ना के कुछ जानू न पाए। ऐसे तो चोट्टा ही हवे की है। आओ। प्रधान जी मुर्दाबाद, मुर्दाबाद। प्रधान जी मुर्दाबाद, मुर्दाबाद। कस रे, कस मुर्दाबाद? मुर्दाबाद न कही तो और काउ कही है? अब प्रचार करे आए बाटे तो हम बोतान है, सोवत है। रिस्क टाइट रहा तब तो कहब जिंदाबाद। ले, अब टाइट हो गया, बताओ कितना टाइट होई? अरे, ई वाला टाइट ना है। तब? थोड़ा खुश रहा, चेहरा पे नुकसान रहा है। कैसे नुकसान? वह क्या कहा थे नौका? अरे सरऊ, मुस्कान, मुस्कान, नुकसान ना आई। मुस्कान के नाम ना लिहा। हाँ। वो हमार गर्लफ्रेंड है। अच्छा सरऊ, नुकसान होए? हाँ, नुकसान होए। चेहरा मुस्कान मतलब थोड़ा हँसी खुशी रही। अब प्रधान जी, हम तोका समझावत ही। हाँ। हमरे मालिक नाम जिन ल बस। तब का नाम ले? कुछ जिन ला, खुश रहा है तुम, तू खुश रहा। हाँ, चल ठीक बा, खुश ही। खुश रहबा तब वोट पउबा। हाँ। तब ऐसा मोहर लगाई हियाँ। चल ठीक है, चल। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। अरे एकदम निछार पगला यहाँ का तू, हाँ? काउ कह दिया तू, काउ कह दिया? देख, देख, कौनो से बताया जिन, ठीक बा? एक काम कर, जा ओकरे घरे में बोला के ला जल्दी से। ठीक बाटे। अब बोलाए के ला अबकी बार ना, हमका केहू हराए न पाए, काम बोलता है, इतना विकास के है ने, सब वोटवा जानता है, दिल एकदम खोल के दे ही। हाँ, तो जितना विकास करे तो गाँव वाले के पता ही है, 5 साल में तू का किया है। हाँ, तो भाई, हम जब विकास कीने है चारों ओर, जौन है रास्ता बनवाए, गली गली पूरा एकदम पक्का कर दे है, तो भाई, काम बोलता है। अगर जब काम के है, तो जनता हमका वोट दे। अब की बार जानते हैं, खुल्लम खुल्ला जीतब, निर्विरोध जीतब। जब निर्विरोध जीतबा, तो का करे आई बाटा वोट मांगे? घरे बैठ के चादर तान के सोए होता। अगर जनता के बीच जाब ना, उनकर सुख दुख देखब ना, प्रचार ना करब, तो बिहान जनता कहीं हमारे दुआरे आए ना रहा, सारन हरा देइहैं। ठीक बा, हियाँ जनता दरबार लगावे आई बाटा। देख रे, फालतू बकवास जिन कर, जा बोला के लेके आ पहले, जा। ठीक बाटे। हाँ, जा, तुरंत लेके आओ। कुर्सी, सारे सारी कुर्सी रखे हैं, टूट गए। केहू बा घरे में? बाहरे निकरा तो। अरे भैया, हम कहा थे, केहू बा घरे में? बाहरे निकरा। इतना तेज तेज चिल्लाते, केहू सुनत नहीं है। का देखी तो, केहू बा घरे में? अरे भैया, बा केहू घरे में? बाहरे निकला तू, निकला बाहरे। हाँ। तोहार इतनी बड़ी हिम्मत कि तू हमरे घरे में घुस गया गोली बंदूक लइके। अरे गोली बंदूक दागे थोड़ी आई बाटी, इतना जोर जोर नटई फार फार कब से चिल्लात ही, सुनू ना आए, हिलते मारे में देख लिहू। अरे तो जब चिल्लात रहे मुहारी पे केहू निकला ना आए तो दूसरे दुआरे चला गया होता। कौन जरूरत रही तोका हमरे घरे में घुसे के? मान ला बिटिया बहिन पतोह कैसे सोवत हो, कैसे ना सोवत हो, केहू साड़ी लुगा पहिने है कि ना पहिने, तू घुस जाबे ऐसे? चला ठीक, गलती होइ गई, I am sorry. हाँ। I am sorry ना, नहीं पो सॉरी, मारा बस एक लात ना फहराइन पड़बा। ठीक बा, I love you. मतलब, अब प्रधान जी बुलाए ना, चला। के तबरे प्रधान नहीं बोरी, हमें सके बुलाए हैं। रक्षाबंधन आए है, वही के उपलक्ष्य में 5-5 किलो मिठाई बांटत हैं। 5-5 किलो मिठाई बांटत हैं? हाँ। हाँ, तो जाके अपने प्रधान से कह देना, जौन उनकर मिठाई उनका मुबारक हो, अपन लाइक खाई ले। अरे नाही भौजाई, तोहार हम गोड़ पकड़ लेत बाटी। चला, प्रधान जी बुलाए हैं। चला देखी प्रधान नहीं पोरी की। आवा। प्रधान जी, आइए, लिए के। नमस्ते, नमस्ते। बैठे प्रधान जी। अरे भाई, हम ना बैठब, ठीक है? हम जनता के सेवक ही, दिन रात 24 घंटा जनता को खड़ा रही थे, हम सिर्फ जनता के सेवा करी थे, हमका जानता हूँ, आराम बिल्कुल दिखावे नहीं करत, आराम हराम है। उ सब तो ठीक है प्रधान जी। हाँ। लेकिन बैठा। अरे भाई, हम कहते जनता के सेवक है, जनता के सेवा करब, हम आराम ना करब, ठीक है? हम बैठब ना, बल्कि तू बैठे, आवा। प्रधान जी, आप बड़ा है, प्रधान जी, सुनो हमार बात। हाँ। आप बड़ा है, आप बैठा, हमरे सामने आप खड़ा रहबा, ये चीज हमसे बर्दाश्त नहीं ना, ठीक है? आप बैठा, पहले स्थान ग्रहण करा, ओकरे बाद बात होई। लेकिन हम जवन कुछ आज ही ना, जनता के वजह से ही। अगर जनता अपन बहुमूल्य वोट दे के हमका न जिताए होत, हम आज प्रधान न बना होत। हमरे लिए जनता ऊपर है, हम नीचे ही। तो पहले तू बैठबू, फिर हम बैठब। आओ, बैठो। नहीं, नहीं, प्रधान जी, आप बैठा। देखा प्रधान जी, हमार मान रखा, ठीक है? आप खड़ा रहबा, हमें अच्छा ना लागे। जब तक आप अपन स्थान ग्रहण न करबा ना, तब तक हमरे मन में उल्टा सीधा चलत रहे। काहे प्रधान जी, तहार मन से दुएन का जो उल्टा सीधा चलत रहे? हे, कलुटऊ, ढेर के बोलबा ना, एक हुचे मारब बच जाब, हम बताइन देत हई। ए, फालतू बात जिन करा, जनता हमरे लिए भगवान है, ठीक बा? अगर ये बैठे का दिन हम बैठ जाब, ठीक है? हाँ, प्रधान जी, स्थान ग्रहण करा। जब जानत है कुर्सी टूटी बा, तब का करे बैठ गया है? अरे सरऊ, अगर ओकरे सामने बैठी त ना, तो शक करत। उठा प्रधान जी, लागत ना है, उठा, उठा, उठा। कवन सड़लही कुर्सी रखे, उ टूट जात बा। प्रधान जी, हमरे खिया टूटी ही? और का? कि तोहरे बैठे टूट गए? सड़ी गली कुर्सी रखे, उ टूट जात बा। प्रधान जी, जब ओवरलोड कुर्सी पर रखबा, तो कुर्सी टूट न जाई? अच्छा, अब हम समझे, तोका बैठावत रहे, तू नाहीं बैठू, ओकरे बाद हमका बैठे कह दू। हमका लागत तोका पता रहा कुर्सी टूटी बे। प्रधान जी, ऐसन कौनो बात नाहीं ना, आप गलत समझत हैं प्रधान जी। हाँ। आप गलत समझत हैं, ऐसा कौनो बात नाहीं बाटे। फिर तू काहे नाहीं बैठू? प्रधान जी, हम ए बरे नाहीं बैठे कि आपके पद ऊंचा है, हमार पद नीचे बाटे। बैठे के पद आपके, हमार नाहीं, हम तो आपके चरणों में बैठब प्रधान जी। लेकिन जनता हमका वोट देके जिताए बा, हाँ, तो हमरे लिए जनता बड़ी है। प्रधान जी, उ तो आपके बड़प्पन है, जनता केतना ऊपर रखत बाटे। आजकल के प्रधान जी जीत जाथिन ना, और कौनो जनता के कदर ही नाहीं करतन, जाने। हमरे लिए जनता सब कुछ है, जनता भगवान है हमरे लिए। हम जानता हूँ, सावन में हम सिर्फ जनता के पूजा करीत है। अरे, उ तो बहुत अच्छी बात है प्रधान जी, सब बात छोड़े, बता किस बरे बुलाया है? अब तोहरे छोटकी बहनिया से ना हम अपन बियाह करे चाहत है, ये खातिर बुलाए। बतावा कैसे रहे हम, बतावा कैसे लागब? प्रधान जी, इसके उल्टा सीधा बोलता, तोहई प्रधान बनाई दे, तोहई गद्दी देवाई दे, तोहई ऊंचा पद देवाई दे, तेकर का मतलब है? कुछ भी उल्टा सीधा बोलत रहबा? अरे भाई, तू ऐसे पूछते हो, हम प्रधान है, हमार काम है जनता के जौन है विकास करा, काम करा, वोट मांगा। अब प्रधानी सिर्फ 2 महीने बचे, जानता हूँ, अब की बार हमका वोट देके एक बार पुनः प्रधान बनावा। पुनः प्रधान ना, हम तोहे चूना प्रधान बनाई देब। लेकिन बताओ, बोलाया केथा बरे हा? ई कहेस कि जौन है, चला प्रधान जी राखी गिफ्ट देवइया हन कुछ। अरे, तो रक्षाबंधन के हम गिफ्ट लेके आए बाटे, जानता हूँ। हाँ, तो दा ना प्रधान जी, वही बड़ा इंतजार बाटे। बहुत बड़का गिफ्ट लेके आइला, पकड़ा। ई नींबू, नींबू का हो? ऐसे काटू, ओकरे बाद नमक मिलाए के एक गिलास पानी में घोर के पी लेहू, ओकरे बाद ना मस्त रहबू, पेट सही रहे, एकदम बिंदास रहबू, जिंदगी अच्छे से चले। प्रधान जी, मजाक जिन कर, हे नींबू केबू हमका ना। ए, ई जानता हूँ गिफ्ट आए, एक बहावा ना, गिफ्ट चाहे छोटा हो चाहे बड़ा हो, बहाए ना जात, ठीक बा? अरे प्रधान जी, नींबू हमरे हियाँ महिफरा बाटे, लच्छा बा, जितना चाहे हम तोहका दे दे जाने। अरे देखा, प्यार से रखा भाई। लेकिन एका हम करब का, अचार डालम? अब देखा, हम बतावत है, प्रधानी 2 महीना बची बा, तोका अब की बार हमका जानते अपने परिवार सहित वोट दे के आए, ठीक बा? तोरे गोड़े गिरत है, मूड़े गिरत है, अब की बार ना हमका एकदम वोट दे के फिर जितावा। लेकिन हमका ना लगत है तू प्रधानी जीतबा। कुछ कहत हूँ का? कहत है कि यहाँ प्रधानी फिर तू जीतबा। और का भाई, हम जनता के सेवक है, जनता के काम के, हमका अगर ब्रह्मा आ जाए, भगवान आ जाए साक्षात ना, उन्हों ना हराए पाइए। बिल्कुल, तू इतना अच्छा काम ही करत हा। यहाँ गाँव गाँव नेबुआ बांटत हा त्योहार पे, तो भाई तू जीतबे करबा। और का भाई? हाँ, एदा तोहार जीतब निश्चित बा, चाहे जौन हो जाए। तू बतावा, एक्कौ गली, एक्कौ चौराहा बचा हो जहाँ हम सोलर लाइट न लगवाए होई, जहाँ रास्ता न बनवाए होई, जेका कॉलोनी न दे होई, तू बतावा। प्रधान जी, बात तो आप सही कहता, विकास बहुत ज्यादा करे बाटे पूरे गाँव में, जाना। तोहरी की तरह प्रधान बनब बहुत मुश्किल बाटे। तोहका वोट प्रधान जी हम दिल खोल के देबै। वोट पक्का देबू ना? हाँ, हाँ, दिल खोल के देब। ठीक है भाई। प्रधान जी। हाँ। तनिक हमरे साथ ही 1 मिनट। हाँ। आड़े में। आड़े में का करबू? अरे आओ, बतावत ही। चला। आओ। सत्यम का भाई? बताओ का बात है? वो प्रधान जी बताई ना। हाँ। अरे भैया रे, अरे भाई हो, अरे भाई रे। अरे ग्याड़ू, कौनो काम न धाम करे हैं, हुआँ हमरा सामने आज बड़का बड़का फेंकत हैं। गिफ्ट के बजाय हमका नेबुआ थिमावत हैं, नेबुआ। निकला। तू वोट ना देबू? वोट ना, तोका घंटा देबै, समझा? अब की बार प्रधानी ना तो लुआठ जितबा, जीत के देखावा। इतना काम के है तो बहू। अब हम मार के गिराई देब। निकला सीधे से। भगवती ग्याड़ू नाही तो नास पीटू। एक्कौ काम धाम करे नाई बाटे, खाली जनता के बहकावत आए। अरे तू सबके बहकाई लेबा, लेकिन फलानी के नाई बहकाई सकते। पाए है इतना ना, बहुत बाटे तोहरे काम के लिए। आया प्रधानी जीत जाए तबे तोका बताउब हम। का प्रधान जी, केस भागत का होता है? अरे भाई, सेवा पानी ज्यादा कइ देहेस। सेवा पानी? हाँ। अंदरवा केस लिया गिर ही? अरे लाइक बढ़िया से जानता खियास पियास, और कहेस प्रधान जी तोका अब की बार आपन वोट देब, अपने मनसेधू बोला लेब बम्बई से, काहे पूरा गाँव को वोट देवाओ, अब की बार तोका एकदम खुल्लम खुल्ला जिताओ। केस अंदरवा बहुत हल्ला मचत रहा, तो चिल्लात रहा। चिल्लात ना रहा, खियावत रही, जानता चिरौरी करत रही, काहे लाई बिस्कुटवा खाए ला, पनिया पी ला, अनरसा लाई रही, फिर मिठाई रखे रही, जलेबी रखे रही, कुल जबरदस्ती करत रही, हम खात ना रहे। अब प्रधान जी तू हमरे साथे गद्दारी के दी ना। अरे तो अगली बार तू खिया देब। ए, ठीक है। हाँ। ये बतावा, वोटवा पक्का भा कि नहीं? अरे पक्का है, क्यों हमका सारे अब की बार हरा नहीं पाई हैं। चला ठीक है। हाँ, चल नारा लगाओ। अब प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। के कमरिया अब प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। नमस्ते, नमस्ते। हाँ प्रधान जी, नमस्ते, बैठा। हाँ, बैठे बैठे, तू बैठ जा, का खड़ी हो, बैठ जा। और सब ठीक बा प्रधान जी? और सब घरे हैं जानते हो, बाकी हम यहाँ आई है वोट मांगे। हाँ, अच्छा, वोट मांगे। हाँ, हमार बात ध्यान सुन ल, ठीक है? अब की बार जानते हैं पूरा गांव हमरे समर्थन में बा, पूरा गांव। यहाँ लखा हुआ, ओका का देखत हऊ? केथा बिना हमरे घर में पूरा घूमत ह। हियाँ रे, यहाँ आओ। इनका बताओ। का भाई, बात पूछे? हमरे घर में का हेरत ह? अरे, प्रधान जी के सुरक्षा करत बाटी, आजकल केहू के भरोसा ना होए। मान ला अपने घरे में तू आतंकवादी छुपा के रखे हो, प्रधान का ठोक दे। अच्छा, हाँ, सही है, हेर रहे, हेर रहे, हेर रहे। आजकल जानते हो घरे घरे में सब कट्टा, बंदूक, बम, बारूद, गोला रखे रहत हैं न। नहीं, हमरे खियाँ ई सब ना, का कहत रहा, ऊ कहा। तोरे हियाँ नाई ने? नाही। कौने बम से तू कम हो? तू खुदे बम में से लागत हऊ। ई का उल्टा बोलता प्रधान जी? उल्टा नाई बोलता है, सीधा बोलता है। हमार सीधा सिंपल से बात ई है, तोका हमका वोट देके अबकी जितावे का है। पूरा गांव अब की बार हमारे एकदम खुल्लम खुल्ला समर्थन करता है। पूरा गांव, लड़के से बच्चे सब वोट हमका देता है। अरे प्रधान जी, तू दिक्कत काहे लेता? हाँ। हमार खुल्लम खुल्ला वोट तोहरे रहे, हम तोही को वोट देब, हमार पूरा परिवार तोही को वोट दे। और हमार बात सुन ला। प्रधान जी, एक बात कही? हाँ। हमरे मच्छरदानी नाई है, हाउ ले ली, राती के बहुत मसा काटत है। सरऊ पूछा न करे, उठाई ले। उठाई ले। हे नाई, हमार बाबू बहुत मार गया तू का। का है वो? ये मच्छरदानी है ने? नाई, उ जाल आटे। जाल है? और का? सरऊ नहीं तो तोरे समझ में ना आवे, मछरी मारे वाला है वो। कब हम देखे ना, यही ने मिसफील्डिंग हो जात है। सरऊ अमुन मच्छर कहा था, अमुन कीड़े उड़े घुस जाइए, बड़ा बड़ा छेद बा। कीड़े? हाँ, मच्छर आर पार हो जाइए, मच्छर जानते हैं, ओकर लगाए कौनो फायदा नहीं मिले। ठीक। ओमन हमरे बाबू जाथिन मछरी मारे। तू सुन, तू है ये कौनो बात का हाँ, तो वो तो बोला ना, नहीं डिस्टर्ब कर देथिन ना के बार बार। हे, तू भाई अपन लखा छते तो चढ़ जा। छते पे कहते तोरे मुड़ा चढ़ जाई। तू छते पे जा, बता दे, जा हेरा चारों ओर। का कहा था प्रधान जी, बतावा तब। अब देखा, हम पूरा काम कीने यही। हाँ, काम तो तू बहुत करे बाटे। काम बहुत किया ने। हाँ। काम रच्चो कमी नहीं है। रिच्चो तिनको कमी है ही ना, अगर केहू पत्ती लेके कमी हेरे ना तबो ना पाए। एकर मतलब अब की बार हम हरबो न करब। प्रधान तू बना हा। हाँ। तोही प्रधान रहबा हरदम। देखा, रोड तोरे दुआरे तक बा। हाँ, दुआरे तक रोड बहुत। लाइट चार चार ठे लगवा दे तोरे दुआरे सोलर। एकदम जनावा ना करत दिन आ कि रात। अब कॉलोनी बनवाइन दे यही। देखा, इतना बढ़िया पक्का लहरत बाटे। कौनो दिक्कत ना आवे ना? कौनो दिक्कत तो अब की बार हमका कोई हराए ना पाए। केउ हराए ना पाए, ई जानला हमरे पूरे परिवार के वोट तोहरे है। अगर अब बताए कौनो कमी होए, कौनो प्रकार के दुविधा होए, कौनो दिक्कत होए, वो पूरा कर दे, ताकि अब की बार फिर प्रधान हम बन जाई। अरे प्रधान जी, कौनो दिक्कत ना, कुछ ना करे के जरूरत बा, तू ऐसे प्रधान बना है। तोका लहंगा देवाई देई, साड़ी देवाई देई, लिपस्टिक देवाई देई। हाँ, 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 पैसा दे, हम खरीद लेबे। अब पैसा ना दे पाओ भाई, तोका जौन जौन चीज चाहिए ऑर्डर ऐसे लिखवाई दे, शाम के टरके से तोरे दुआरे एक एक बोरा कुल पहुँचवा दे। एक बोरा लिपस्टिक, एक बोरा काजल, एक बोरा तोहरे बार चोटी ओटी, एक बोरा साड़ी, एक बोरा यही सब दुपट्टा उपट्टा पहुँचवा दे। लिख ला, लिख ला, केथा हम लिखबा? अपने मेहरारू देवाइन न पान का तोहे देवाई देही, इनके मेहरारू खान देवाई थे। तै सारे अपन काम कर, अपन काम कर, ठीक बा? फालतू बकवास ना कर। ठीक बा, बोला का को चाहिए? तू बोल दे, रिकॉर्ड हो जाए, बोला। हाँ, खूब ढेर के लिपस्टिक, काजल, मेकअप का पूरा सामान एकदम महंगा महंगा, और एक बोरा साड़ी और एक बोरा गजरा रियल फूल वाला और एक ठी लहंगा 50,000 वाला। बस? बस। का करबू इतना कुल? पहिनब अपन बदल बदल के, ओट ओट दे लहंगा पहन के उबे ना। एक तो निक नाई बाटू, करिए कहू मोड़ के भैंसे, ऊपर से लहंगा पहन लेबू, ओहिमे और ऐसे तुप जाबू, देखाबे नहीं करबू। तो भगवती कड़ को हम बताई। एक बोरा चूना। का करबे चूना रे? अब पाउडर ना आइबे, चूना लगाई ही। अच्छा, चूना लगबू? हमसे बकवास जिन करा, देखो दे ना रहाई दे। अरे भाई, ठीक बा, बकवास ना करब। जौन जौन तू बोले, उ सब रिकॉर्ड होइक बा। शाम के तोरे घरे टरके से आ जाए, तू बढ़िया से एकदम पोत के हीरोइन बन जाऊ। हाँ, हीरोइन बन के उबे वोट दे। हाँ, देखा, काम कीने यही, विकास कीने यही, कौनो चीज कमी बा नाई? नाही, कौनो कमी ना, ना प्रधान जी, तोरी अस प्रधान तो हेरोब ना मिली है। अब की बार हम फिर जीतब। फिर जीतबे करबे। चली, चलते, नमस्ते, राम राम। नाही प्रधान जी, उ कहत रहे ना, हाँ। देखा, गाँव में इतना विकास करे बाटे, हम ना तार सम्मान करे चाहते हैं। अरे भाई, अम्मान सम्मान होत रहे, ठीक बा, अम्मान सम्मान बाद में क्यों, अबे हमरे पास टाइम नहीं जाता, पूरा गाँव में सब खींच जाए के हाथ गोड़ जोड़े के प्रचार करे के है। अरे नाही प्रधान जी, हाँ। अबे 4 साल 8 महीना में पहली बार तो आप देखा ना, पहले बैठा। 4 साल 8 महीना में पहली बार तो आप देखा ना है। आज सम्मान कर दी, मौका मिले, पता ना आगे फिर देखाइए कि ना देखाइए। अरे भाई, तोरे से के लिए हमेशा हाजिर रहब, अगर जीतब तब ना जीतब, फिर आवत जात रहब। वो तो देखत है। हाँ। आवत ही प्रधान जी, 1 मिनट, खाली 1 मिनट बैठा, तुरंत बहुत स्पेशल चीज तोरे खातिर बनाए ही। तुरंत आवा जा। प्रधान जी, एक बात बतावा। हाँ। गाँव वाले सारे भांग खाए हैं का? छान छान बदले तोहरा मिजाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ। प्रधान जी, ये स्पेशल आप खातिर रहा। ई कौन सम्मान है? गाड़ू नहीं तो, जब से जीता के अपन शकल दिखाए आए। वही आज आई पहली बार प्रचार करे। बार आया है ना, फिर से वो पैरवी कराए के वोट दिहू। वोट ले ला, वोट ले ला, काम करे, हाँ? वोट ले ला, काम करे, हाँ? अरे भाई। दोबारा हमें दोबारा दिखाई ना पड़ा, निकल लेंगे से। तू यही सम्मान करता हूँ? सम्मान, सम्मान लगता शकल यहाँ है। अरे भाई, पूरा विकास के, हर काम के, कौन कमी बा बतावा, कौन कमी बा? जब से जीता, चूल्ही मरचा को दाई निकल रहा है, गाँव के मरा बा, के जिया बाटे, मरे जिए तू ना दिखाई पड़ते हैं। अच्छा, तू ही बतावा, तोका विकास से मतलब बा कि यहाँ हम दिखाई? तू हमका देख का करू, बियाह करबू का हमसे? हमका विकास से, मुस्कान से, पायल से, सबसे मतलब ना है ना। हाँ। एक लाइट के लगवाए दे हमरे दुआरे, ना लगवाया। और विधायक के काम करा, अपने नाम के लेता, भाग जाएंगे, भाग जा, निकल ले। इतना पागल ना है हम। नदी गाड़ू नहीं तो वोट ले आए हैं, वोट से मुँह ले। जीते के बाद कबो दिखाई न पड़िहैं। 4 साल 8 महीने में पहली बार तो दुआरे आए बाटेन। कहूँ देखबो करें, चिन्हबो न करिहैं। कुकुर के वोट लेइहैं। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद, प्रधान जी। ए, ई बतावा, हाँ। माहौल देख के का लागत, अब की बार जीतब कि ना जीतब? अरे प्रधान जी, तहार माहौल और प्रचार प्रसार देख के लागत बाटे ना, हाँ। तू जीते बैठे बाटा। सही बताओ, मजाक ना करा यार। अब मजाक नहीं करत बाटी, सही से बताई दी। हाँ। तू हार जाबा, माछी मरबा। काहे के? जौने हिसाब तहार माहौल देखात बाटे ना, जेकरे दुआरे जात बाटा, वहीं लतियाई जात बाटा, कतौ चप्पले के माला पहिने बाटा। तू जीते रहा प्रधानी, आए रहे गाँव में, चौराहा बैठ गांजा फूकत रहा। ई बताओ, का करी जौन जीत जाए अब की बार? अगर तोहे प्रधानी जीते के बाटे, हाँ। जेकरे दुआरे जा वोट मांगे, हाँ। अगर मेहरारू रहे ना, देखते ही मन गोड़ पकड़ ला, "अम्मा माई, वोट दे द्या।" जैसे भीख नहीं मांग जाते, वैसे मांगा, तब कतौ जाके जीतबा। अम्मा माई, ओटवा दे दू, अम्मा माई, ओटवा दे दू अब की बार हमका। अरे प्रधान जी, हमार नाई, हाँ। गाँव के जितना मेहरारू मनसेधू हैं उनकर। ठीक है, ठीक है। हमार गोड़ पकड़ा बा, जनत बाटे का पउबा। अब की बार जानते हैं, हाँ। कैसो जीते का है, चाहे गोड़े मूड़े गिरे के पड़े, चाहे जानते हैं मजदूरी करे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, हम अम्मा बाबू भैया बाबू सब कर लेब, एकदम जानते हैं बिनती चिरौरी सब कर लेब, लेकिन जीते का है। जौन तोहरे घरे के पिछवारे जमीन बाटे, हाँ। ओका बेच दे। अरे यार, पिछली बार प्रधानी में 2 बीघा बेचे रहे, फिर बेच देब तो रहब कहाँ? जवन कमार रहा है, उ का करे पैसवा? वो तो गांजा फूक उड़ाई दी है। चला ठीक है, देखा सोचब। हाँ, ते मलवा निकार तो बेइज्जती कराने चला गाँव में। अब एक हम बहनिया निकाल के फेंक दे अब। कहाँ सुरक्षा ना करब, गोली दगवा दे भाई। अरे भाई, एका निकाल के फेंक दे ना। हाँ। अब प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद, जिंदाबाद। केहू बा? केहू हो, आवत हऊ? आओ जल्दी से। अरे प्रधान जी, तू? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जनते हो का करे आई यही? हाँ, जनते है कि थविदा पाई हन। अब की बार वोट दे के हमका जितावा, प्रधान बनावा, ठीक है? प्रधान जी, आप टेंशन मत लें, हमार वोट तू ही चाहे। हाँ, ठीक है। जो नहीं तोहार अप्पर छप्पर बाई, अतरा पतरा बारे, एका हटवाई तोका बढ़िया फर्स्ट क्लास ये कॉलोनी बनवा दे जीते के बाद। देखा प्रधान जी, तू बनवावा चाहे जिन बनवावा, हाँ। हम वोट तू ही के देब। अब गाँव का आदमी है, बाहरी तो वोट देवे जाब ना हम। मेहरारू हो चाहे तोहरी के ना हो चाहे, तू पढ़ी लिखी हो, जो ना अनपढ़ है ना, उन्ने हमका वोट ना देते। ई का कहत रे? कहत बा तोहका मारा मुक्का मुक्का। ये हमका मारे हैं? अरे नहीं प्रधान जी, हाँ। इन आपके बहुत सम्मान करते हैं। इनकर कहना अब ना हाँ। कि जौन और सब वोट मांगे आवत हैं, उनके मारे हैं। मतलब हम अच्छा प्रधान है और सब जो आवत हैं, सब गड़बड़ है, उनका से के ई गुस्सात बा। हाँ, हाँ। ना एकर गुस्सा जायज है, भले गुस्सात बा, उन्हन सारे कुल हरामी हैं, हम बाकी ठीक है। हाँ, काम हम नहीं करते ना। ई का कहत रे? कहत बा तोका झाड़ू झाड़ू मारब। हमका ये झाड़ू मारे ही? प्रधान जी, आप गलत कहा समझते, आप टेंशन मत ले, आपके ना मारी हूँ। हाँ। जे और वोट मांगे ना, उनके बहुत मतलब मारी जे और रहेगा। अरे सरवा! भागा प्रधान। जाए दा, गन, भाग गए। चला। जाए दा, गन, उड़ावत है।